आज हमार बोहनी बट्टा नाई भइली बहिनी, का हम बताई। एतने मेहनत से सबेरे देखती बाटू, झौली भर के मुरई लइके एतने गहुड़ के पूरा गाँए गाँए घूमत बाटी, कौनो भतार काटी अवती नाई बाटीनी। एतनी बेर वैसे है हमार ठाड़ा चलत बाए, और ऊपर से देखती बाटू धंधो पानी नाई चलत बाए। ऐसन लागत बाए पूरा गउँवा का मरि मुराई गयल बाटे, मरि के ओर होई गयल बाटे। एक्को मनैया नाई हमरे बतिया के गौर करत बाटे, एक्को मनैया नाई आवत बाटे। अगर अब्बे कौनो लवंडा फेरी वाला आइ जात, रंगहरा बितासा, साड़ी कपड़ा लत्ता वाला, त भतार काटी लइके छोपि लेतिन ओके। आ जवने से जिया खाए के बाय, आ जवन फायदेमंद बाय, तवने के भतार काटी पूछती नाई हैनी। रुकी जा बहिनी लोगन, एक आध दाई औरो कोशिश करी, नाई कौनो सुनिए भतार काटी, तब दूसरे मोहल्ला में चलबे, का करबे? आ लइका आवा, सयाने आवा, बुढ़वा आवा, जवाने आवा, हाय हमार मुरैया लइके अपन दिमाग सही करा। आवा, आवा, लइला हाय मुरैया ताजी ताजी। ई मुरैया टोला मोहल्ला से लइके चली जा त पछताए पछताए रहि जाबे। ऐसन मुरैया पूरा बाजार मोहल्ला में नाई पइबा, जवनपुर के मुरैया हवे। मुरई नाई, खोवा है, खोवा। का ह, कैसे तोहार मुरैया बाय? नीकू क है तोहार मुरैया? जा बौरहा, कहाँ बड़ी महंग बाय? 40 रुपया किलो त बाय हमार मुरैया। आ हथवा में लइके बौरहा देखा कि हमार मुरैया नीकी है कि नाई नीकी है। हाँ, तू ही बताई सकैल्या। एक मुरई कै रुपया क देबू? दहिजरे क पूत नहीं ते, तुहू अइला सबेरे के बोहनी बोहनी के टाइम मूड खराब करे। एक मुरैया ने का करबा बुढ़ऊ, एक मुरई? देखा बुढ़ऊ, 1 किलो से हम कम नाई देबै, समझला कि नाई? आ 1 किलो तुहे लेवे के परी, बोहनी बोहनी के पहर तू रुकाए बाटा। आ ये बुढ़ऊ, एकर मुरैया ते एक खासियत ई बाय, बुढ़वे खइहे त जवान होई जइहे, समझला? आ लइके खइहे सयान होई जइहे। ई हमार मुरैया बाय, जवनपुरिया मुरई। जइ तू हमार मुरैया खाई लेबा, ते बहिन दुइ चार बियाह तोहार होई जाई। सही में हो? तब तू 5 किलो हमें तौल के दे दिया, अगर हम लवंडा बन जाई तो। हाँ, हमें बहिने दुइ चार बियाह अवर करे के बाय। सही कहती बाटू, 5 किलो तौला तो। का करी बहिनी लोगन, कबई से चिल्लात चिल्लात गटई पिराए लगल। कौनो बकरा मिलल बा हलाल कई देई, तब का बहिनी सही सही बोलले, का मजाल कि तोहार सौदा बिक जाए, जब तक झूठ फूर नाई बोलबे। देखलू ने, अबहिन बुढ़वा के चार बियाह करे के धुनकी चढ़ल बाय। तिया बुढ़ऊ बाबा, चलत बाटी, आई मुरैया केहू के खाए मत दीहा, अगर तुहे सयान होए के होई, लवंडा बनाए के होई त। हाँ, अपने बुढ़ियो के खाए मत दीहा, नहीं तोहार बुढ़ियो लवंडा बीछे लागी। लैला हरियर हरियर मुरई बलमुआ राजी रही, लैला हई मुरैया ताजी ताजी। मुरई में बसले मुरारी करारी बा हमरी मुरैया। हे मुरई में बसले मुरारी करारी बा हमरी मुरैया। हाँ, हमरी मुरैया, हाँ, हमरी मुरैया, मुरई में बसल है मुरारी, करारी बा हमरी मुरैया। हाँ, हमरी मुरैया, हाँ, हमरी मुरैया, मुरई में बसल है मुरारी, करारी बा हमरी मुरैया। खइहे कुंवारी त पइहे सुंदर सजनवा, खइहे सुहागिन त होइहे जुड़वा ललनवा। हाँ, खइहे कुंवारी त पइहे सुंदर सजनवा, खइहे सुहागिन त होइहे जुड़वा ललनवा। भरि जाई सूखल फुलवारी, करारी बा हमरी मुरैया, मुरई में बसल है मुरारी, करारी बा हमरी मुरैया। हाँ, भरि जाई सूखल फुलवारी, करारी बा हमरी मुरैया। ए हमारी अम्मा, ऐसन तैसन हमरे मुरैया के मत समझिहा, हमरे मुरैया में बड़ा गुण बाय, समझलू हमारी अम्मा? हमरा मुरैया के बड़ा परचार बा, हमरा मुरैया के बड़ा परचार बा। हाँ, हमरा मुरैया के बड़ा परचार बा, बड़ा परचार बा, बड़ा परचार बा। जौनपुर नगरिया के मुरई हमार बा, जौनपुर नगरिया के मुरई हमार बा। हाय, जौनपुर नगरिया के मुरई हमार बा, जौनपुर नगरिया के मुरई हमार नाई होत बाटे, 10 किलो तौल त खियाई दे ताकि ओकरे दुनो जुड़वे ललन होए। तब का हमारी अम्मा, ऐसन तैसन जगह का नाई हमार मुरैया बाय, जवनपुर वाली मुरैया बाय। ए ललकी, दखिनाही, इहाँ आवा कुलिन, हाय देखा मुरई बिकाई की आइले, कुलिन लाई ल्या। अरे मोरे बापा रे बापा, ललका बहिनी, ई बड़की जिज्जी हो कहिया से मुरई उरई बेचे लगनी? अरे बाप रे बाप, बड़की जिज्जी एक्को पैसा नाई छोड़तीन। का बतावे, एतना इनके दलिद्दरई घेरे ले रहेल बड़की जिज्जी के। जवने समय के सीजन I तवने उठाई के लगइनी बेचे। लाजियो भली नाई लागत बड़की जिज्जी के गाए गाए मुरई बेचत के। का हमारी अम्मा, अब तोहरे सुझाइयो बुझाई नाई देत? बड़किया जिज्जी त हई न मुरैया बेचत। आ का ताई हमारी अम्मा, बड़की जिज्जी से हम मुरई नाई लेब। अबहिन परसोइये बड़की जिज्जी हमसे झगड़ा कइले रहनी है। अरे करौछी, बहुत बढ़िया मुरई मोटकनवा बेचती बाय, जवनपुर के मुरई कहती बाय, आ एकरे मुरई कहती बाय बड़ा प्रचार बाय। लै ला, लै ला रे दखिनहिया ललकी 10 किलो। तुहू बूढ़ंचो बैठल रहलू बाहरे, आ चाहे जे तुहे पगलेट बनाई के चली जाए। ई जवनपुर के मुरैया बा, आ कि मोटकी खेतवा मन के मुरैया बा? आ ये बड़की जिज्जी, ई झूठ फुर काहे कह के मुरैया बेचती बाटू? आ तोहरे लाज नाई लगती बाय, मने बोला तो लाज नाई लगती बा, देहियो के नाई लजाती डेराती बाटू। का करी भतार काटी ले ले, ओह को नाई केहू लेत बा, त का करी? चाहे जैसे हम बोली, तोर का जात बाय, तोर काहे करेजा फाटत बाय? तोर बूढ़ा लेवे कहती बाटी ने, त लाई ले सन्ना मार के, समझलू? भतार काटी नहीं ते, हम देत बाटी, तौलत बाटी हमारी अम्मा 10 किलो, काहे नाई लेबू? अब देखा, सबेरे सबेरे बोहने के पहर कहि दिहे बाटू, तुहे लेवे के परी। हाँ, हमें रकौलू का करे के? ए ललकी दखिनाही, लै ला कुलिन, आखिर बजरिया से खरीद के लेवही के परी ने, मुरैया मरचा बनावे खातिन, खाए खातिन, बड़ा फायदा करैले मुरैया, लै ला कुलिन, लै ला, लै ला। नाई लेब त नाई लेब बूढ़ा, बताई देत बाटी हम, समझलू कि नाई? अबहिन बड़की जिज्जी झगड़ा कैनी आए, हनका हम धंधा बिजनेस बढ़ावे में हम कामयाब नाई होवई देब, समझलू? खरीदत बाटी हम मुरैया, हमार बस चले त पूरा गउँवा भर के मनइन के नाई केहू के लेवई देई, आ हम जात बाटी खरीदे, नाई खरीदबे। तै का ना लेबी भतार काटी, हम तोसे बेचबे नाई करबे, जनली? एतना नीक हमार सौदा बा ने, अब हम गउँवा में चली जा, छूट जाई हमारे, समझली? तोके हम देबे नाई करबे। मेहरारून भतार काटिन से हमसे पटबे नाई करत। अब जा वही अहिरनवा में ने, अब हमार छूट जाई, वह के कुली मर्दे अहिरनवा मन के खरीद लीहैं। हमें अगोरत होइहैं वन्हने दुआरे पे खड़ा होयो है। त जा तू काहे ने, जा अहिरनवा में मुँह मराए आवा, तुहे त ढेर वन्हन से पटैले, जा तू काहे ने? हाँ, यह का करती बाटू? अरे बहिनी, ई ढेर मोटकी भैंसिया अहिरनवा में भागी भागी जाइले, लगत बाय कुछ दाल में काला बाय। का ललका बहिनी, कवन दाल में काला होई? कौनो कोई पटाए सटाए होई मोटकी भैंसिया। हाँ, हाँ, दखिनहो जिज्जी सही कहती बाटू, हमहू के उहे बुझात बाय। का रे भतार काटी लइके अपने में का खुसुर फुसुर करत बाटा? दैनी हो तनकी हमसे बोला कुलिन, हाँ? ए देख लिया, न लेवे के न देवे के, खाली आई के मल्ला मूड खराब कै नौला कुलिन, सबेरे सबेरे के पहरे। उहे नाई निहात बा, न लेना न देना, जरा देख त लेना। वैसे कुलिन खाली भतार काटी देखी देखी छपटियाए छपटियाए मुआ बा कुलिन, मरी जा, मरी जा कुलिन, मरी मुराई जा, हम तो चलत बाटी। ए हमारी अम्मा, अपने दोनों पतोहन के बड़ा संभाल के रखिया, इन्हन के मुँह में लगाए मिनाई बाय, चाहे जैसे कुली लड़ाई भिड़े लगैनी। तू बाटू न बड़की जीजी बड़ी भल मनई, आ? चली जाया नहीं तब हमरे मुँह से निक्के निक्के सुनि लेबू, अघाई जाबू। चुप नहीं रहबो थी दखिनहिया, आ? जहाँ होई तहाँ लगई लड़ाई। सहिया कहती बाई मोटकनवा। अरे हमारी अम्मा, जब तक तू जियत हो तोहरे मुँह पे तोहरे दुआरे पे मनई आए जाने, झिरखिरी लगी जाने ने, जौने दिने तोहरे दोनों पतोहिन का राज रही, अक्को मनैया हो नाई झाँका अइहैं, मनइन के बात छोड़ दे, कुकुरो नाई झाँका अइहैं। ए हमार बड़की जिज्जी, एकर का मतलब है? नाई कुछ बोलत बाटी, तू ढेर अपन हद पार करत बाटू। अब जब यही पटक पटक लगब, लथेर लथेर मारब ने, त कुल बोलिया ओलिया बंद होइ जाई, दतवा कुल बहिराई जाई, आवाजिया अंदर चली जाई। हाँ, बस इतने में तोहर दऊ सोझ होए त चली जा। जात हई रे, जात हई, हमें कौनो शौकी नाई तोरे दुआरे पे खड़ा भइले का बाय। हाँ दोस्तों, आज का कार्टून कॉमेडी वीडियो यहीं तक था। आगे का कार्टून कॉमेडी वीडियो देखने के लिए हमारे चैनल को सब्सक्राइब करिए। हमारे चैनल का नाम है दीदी कार्टून ऑफिसर। और हाँ दोस्तों, हमारी वीडियो को ज़्यादा से ज़्यादा शेयर करें, लाइक करें, बेल आइकन को दबाना मत भूलिएगा, सब्सक्राइब करना तो बिल्कुल मत भूलिएगा। और हमारी कार्टून कॉमेडी वीडियो देखने के लिए आप सभी को धन्यवाद।